ए बनवारी के दुलहिन, बनवारी के दुलहिन। का आवा सुकलाइन काकी, कैसे बड़े सबेरवे? ए बहिनी, तनी वह गोझिया गोठनिया आपन दई देतू, थोड़ा हमरे मैदवा बच गया रहा, तो दूनो तीनो जनी लागत ही कि बनाई लेइहैं गोझिया। हम कहे जाई एक ठो तोहार मांग ले, दू ठो हमरे यहाँ। चला काकी घरा का चला, तो अम्मा से पूछ ले, तब दई देबे। हम बिना पूछे ना दे सकित काकी, जनती नहीं है ना। ए बहिनी, एक ही गोझिया गोठनी के खातिर तोहें एतना पूछे पछोरे के, 10 साल तोहें आए होइगा, अब तू गोझिया गोठनी ना दे सकतू तू। ए काकी, 10 साल आए होइगा होए या 20 साल आए होइगा होए, हमार बड़ी दुर्गति है काकी, जनती नहीं है। ए बहिनी, कलिया तोरे घरे का हंगामा मार मचा रहा, मार लड़ाई झगड़ा होत रहा? का कही काकी, कहे के ना चाही कुछ। हमरे नैहरे से होली के सामान ना आया रहा कुछ, वह आया, उनके सबके घर से आया रहा, हमरे घर से ना आया रहा। वह बूढ़ा रिसियान रही। अरे बहिनी, एतना रिसियानी रही कि एतना हल्ला गुल्ला मचा, मने एक आध बार कहि दिस तो कहि दिस, ये तो पूरा जैसे युद्ध मचाए रही हैं, कोई का जैसे मारे वारे रही। के का मरिहैं काकी, हम गरीब एक बिटिया ही, हम इन पर हाथ गोड़ चलत है उनके, और केहू पर चले? का बताई, खैंच के लात मारी ही पेटे पर। पूरा दिन उल्टी भय है। राम जी आए हैं यह घर में हमका। का काकी, हम अपराध किहे ही गरीब एक घर के ही तो यह कुल यह है। एक ताय कहते हैं उनसे पूछ ला ना, उनका लड़े खातिर केवल एक बहाना चाही, कौनो बहाने हमसे भिड़ जात ही। कौने नाली में बहे ई बुढ़िया तोहार, हमरे समझ में ना आवत। केहू के ऊपर एतना जुलुम करे के चाही, जेतना ई केहे बाटे। जाए दा, हम बहिनी तोहरे हियाँ जाबे न करब। तू जा अपने घर का टहल करा बच्चा, हमरे वजह से न होए। हम जाई थी तोहरे काकी खिया मांगी लेबे, वह बल्कि एक के बदले दुई दे देइहैं। महापापिनी है, जैसे तोहार बिटिया वैसे गैर के बिटिया। आज धन्ना सेठिन होइ गई बेटा, वह कमाए लागे। पहले तो एउ दलिद्दरिनीन रही, दूसरे का यस ना करे के चाही। बिटिया तो गरीबे के, बिटिया तो अमीरे के। जाए दा। वह बात यह है काकी, का कह सकी थी। देखा कब तक हमारे यस दिन रहत है। माफ कियो काकी, ना दे पाएन। चली नाई देख लेइहैं, बतला तो कहिए दुनिया से दुखड़ा रोआ थी। कहे दा, हम तो केहू से कुछ ना कही। ए बच्चा, जेके मदद ना कर सका परेशान मनई के, वका उड़ावई का ना चाही। जाए दा, हम जाइत है, हमरे वजह से ना दिक्कत होए। चली देखी बूढ़ा के चाह पानी का टाइम भय बा। नाहीं हाँ, एका ना देखिहैं कि साफ सफाई करत रही, कताउर बहावत रही, धोई धाई घर साफ सुथरा किही, बस चढ़ा एड़ा मारे जानत ही और कुछ ना। ललका, ए ललका, दखिनहा, ए दखिनहा। का करे बेचारी, थाकी गए होइहैं। काल होली में बहुत हुड़दंगव तो किहे ही, अवारी गोझिया में बाझी रही, नमक पारा वारा बनावे में, तो थक गई हैं पतोह हमार दुइनो, सोई होइहैं। आज पूर कइ लिए दा नींद, आपन नींद पूर करिए उठिहैं तो बना रहे आपन खाए लेइहैं। और तो का कही, इतने बड़े घर के बिटिया ही, हमरे घरे आए के काम करे के परत है। आ जनी दलिद्दर के बिटिया ही ना कि लाओ, सबके सेवा बर्दाश्त किहे जाई, किहे जाई। नैहरे से दुअन्नी के सामान नाई आवत, और बनत ही बड़का। उठी यहाँ वहीं की 8 बजे के, चली ही अब अधान सधान धरे यहाँ, एक कप चहियो ना बनाए के तैयार किही। ए अम्मा, चहिया तो हम कब्बे बनाएन है, तू अबहीं अउबे भऊ हो, अबहीं नाय उठेन है। हम तो सबेरवे उठी रहेन, पूरा घर धोएन, रंग रंग भा रहा, साफ सफाई किहेन। कलिया दोपहर वाला रंगवा तो दोपहरवे धोए दिए रहेन। अब संझवा का नंदोई वगैरह आए रहे तब लाग है, तो संझवा के धोएन है कुली फर्श। अबहीं सबेरवो कुछ रहि गया रहा तो धोएन। गएन फूल लाएन, पूजा पाठ किहेन, नहाएन धोएन। दाल चाउर सब्जी बनी गा है, चाह बनाएन, दूध गरम किहेन, केवल रोटी रोटी रहि गए बा। ए भतार काटक बिटिया, जब तू चहिया बनाए रहू तो हमका बोलाए ना सकी हू कि चाह लइला? वह पतोह है हमारा सोवत यहाँ, तो चाह पानी के टाइम ना होता हमरे। सोए ले दा उनका, तनी आराम कर ले दा। होली में हुड़दंग किही। और तोहें का आवा? खाए खाए भैंस होन जात यहाँ, दुई पैसा के सामान तोरे नैहरे से ना आवा, पूरी होली बीत गए और तू बड़ी मलकिन बना चाहत हू। चाह पानी बनाए के कौनो धरे वाली चीज होत है? चाह तो दुनिया बनाए के लाके जुरते पकड़ावत है, काहे धरे है का? हम ई चाह ना पियब, जाए दूसर बनावा। अरे अम्मा, चहिया पहिले ना बनाए रहन, जब तू दतुइनिया करत रहू तब बनाएन है। आयु तो बैठ के उनका सबका जगावे लगू तब छानेन है। पी के देखा, एकदम जरती नहीं है और गरमाई चाह के तो स्वादो पता चल जात है। हमें लागत है ना, तू दलिद्दर क बिटिया रही हो, झूठी ना बहुत यहाँ तोहार माई बाप, जवन तू अतरा झूठ बोलत हू। हाँ, नहीं तो हमार वह पतोह टहाली नाय करती तो नाय करती, लेकिन झूठवा तो नाय बोलती। कितनी तो सुन्नर यहाँ दोनों, और तुमका केहू देख ले उड़ के कुड़, सब कहत बड़े दुखी रहा थी, दुखी। यहाँ पूरे गांव में बताए हैं कि हम बहुत दुखी है, बूढ़ा हमें सतावत ही। यह दुख है इनके, दिन दूना रात चौगना मोटान जात यहाँ, इन्हीं के मासु चढ़त यह है। अरे कुल बनावत है, कुल आपन नीक नीक धरिया रहत है, सबके हम पानी पातर मिलाए देत है, अपना नीक नीक पियल के मोटात यह है। अम्मा, ऐसे काहे कहत यह? हम तो जवन बनाई थी, सबका खवाए देई थी, तब साथे बैठ के तीनों जनी देवरान जेठान खाई थी। अब कौनो हम अकेले में तो खाई थे नहीं, उन्हीं सबके सथवा खाई थे। जबान देखा पाँच हाथे के, एक बात एक तर ना दे सकती। का मजाल है कि सास नंद के तनिको इज्जत है, कुछ कहबू तुरंत ओके उत्तर हाजिर है। यह होत दलिद्दरखिया के, बड़े घर के रहत ही, वे धीर गंभीर रहत ही। कहा नाई गा है, दलिद्दर एक बिटिया रोटी के सपन देख है, आई हियाँ अनाज आँखी से देख ली, हुआँ भूखे मरत रही, चटनी रोटी खाए के गुजारा होत रहा त्योहार का। ए अम्मा, एतनी काहे रिसिही परत यह? हमार बाप गरीब बेशक रहे, लेकिन त्योहार कब्बो सुनसान नाय मनाए। हमार बप्पा मजूरी कइके लावत रहे, लेकिन हर त्योहार का ओकरे हिसाब से बनवावत रहे। दिवाली पर मिठाई उठाई सब लावे, लाई चूरा गट्टा, होली पर गोझिया सोझिया बने, निस्ता खोवा का गोझिया बनत रही, तोरे तो आजो ओसनाई बनते। हाँ, नहीं तो। हाँ, नेस्ता खोवा के बनाती रही ना भाई। अरे, अपना नेस्ता खोवा खात है, और बिटिया खिया तनी के सूजी का नाय पठाई देहे। दलिद्र नहीं तो कौनो खिचड़ी पतौ नाक कटाए के धई दिस। वह दूनो पतोहन के नैहरे तमाम सामान हमरे लाद के आवा। और होली पतौ लाद के आवा, अपने घरे ना बनाए होए तो समधियाने न कैस खाए के गुजारा हो जाता है, हमार रुपया बच जाता है। और तोहरे हियाँ से अक ठो सूजी ना आए देखान, चीनी के झिरखिरी कौनो मुँह है ना देखाए, मुँह चोर दलिद्र कहूँ का, अनहन खानदानी दलिद्र हैं। ए अम्मा, हमका सबका चाहे जवन कहि देवा करा, हमरे बापे भाई का ना कहा करा, हमार करेजा फाटत है, हमसे बर्दाश्त ना होत, हम ऐसे कौनो दिन दिल के मरीज हो जाब सोच सोच के। हाँ, इतना जो छाती फाटत है ना सुने पा, तो अपने नैहरे फोन कइके कहियो सकत हू कि चाहे अपुआ खात जा, चाहे उछिंद हो जात जा, लेकिन हमरे हियाँ त्योहारी पठाई देवा करा, नाही तो हमें ताना उलहना मिले। जैसे वह दूनो बतावत ही, का बतावत ही, उन्हन के तो खुदे इतना भरा जा रहा है, हमार दूनो समधी लाए उड़ेले देत हैं। ए मोटका भैंसियो, दलिद्दरे का बिटिया, तनी देर धीरे धीरे बोलिला, आँखी मूंदे पहुड़ी यही कब से, सोए ना पावत यही। जब देखा जब बहसा जारी किहे रहिए, हरदम चिल्लातिन रहिए, होली के थकान रही, हम कहला तनी देर उतारी ले, तो सोवे ना दिही। जब देखा हमरन सबके परसन ताप में मरी जइहें कि हम ना सोवे पावत ही, तो हम एऊ न सोवे, है नहीं तो काहे के इतना चिल्लात यह? नाही ललका जिज्जी, ये ना, ई सोचत ही कि हम उठ के काम करते, तेहन कैसे पहुड़ ले। हर घड़ी इनके परसन तापे चढ़ा रहत है, है नहीं तो। देखियो ना, जो गझीवा बनावत रही, थरिया गिराए दे, बर्तन गिराए दे कि अब उठ के आ जाए, अब उठ के आ जाए। अरे हम सब कौने भूख का बनाई? हमरे सबके नैहरे से तो बोरिया बोरिया सामान लाद के आवा है, तू बनावा। तोहरे नैहरे से एक ठू मैदा ना आँखी में दर्रे काट लावा, तनी के मैदा दर्र ले आँखी बा, पाउडर तो लगाई ले मैदा के। हियाँ हमरे सबके तमाम का चिप्स, का पापड़, केतनी तो कचरी आए बाय। गोझिया का तो गिनती नाई, दो डब्बा घिउ, कतना सामान अम्मा पठाए हैं, बूढ़ा के धोती, इनके हियाँ से एक ठे रुमालियो ना आए। रुमाल के बात करत यहाँ दखिना, आए तो तब जब केहू मुँह देखावे आए तब ना, कुकुर बिलार नाय झकते इनके हियाँ से। 6-6 महीना एक करे यहीं परी रहा थी। अरे कैसे लइन जाए? अनाज पानी हुआँ है, अटबे ना करते, खुदे मोल के खात होइहैं, तो सोचत होइहैं थरिया थरिया ये पेलत ही, इनका का ले जाई, कम से कम एक सदस्य तो कम है। अरे पहिले पूछ लेत रहे जब भैया के बियाहवा ना भरा, अब भौजैया आइ गए तो भौजैया के खाए चुकी जात होए। दलिद्दरे खिया जाना तू ना, बहुत खावा जात है दखिनहा, समझियो कि नाय? तब्बे तो ये भर भर थरिया खात ही। अब शरीर देखा, शरीरिये से पता लाग जात है। हमका तुमका देखा कैसी यही, अब इनका देखा कैसी यहाँ। एकरे हर चीज में परसंताप है, तनी के आँख ना लागे दिहिस। ऐसी बात नाय न, जस तू सब कहत या। हम तो चुपचाप उठे न, घर धोई के, पोछा मार के, गए फूल लाए के, नहाए के, खाब बनवत रहन चुप्पे। ई तो अम्मा आई गई, सासू अम्मा कहीं कि हमरे ता चाय बनाए द्या, तो हम चाय बनावत रहन, वही का रिसियात यहाँ। हम तो कुछु ना कहन, ना बोलायन, ना को खट पट होए देहन। यही ता बहरे वाले चूल्हा पा सब चढ़ायन कि घरे रसोइया में बनउबे तो तोरे सबके आँखी खुलि जाए। हाँ, तब्बो हमरे नाव आवत है। अम्मा बोलत रही, अम्मा बोलाई, बल्कि तोका दू जनी का हम नाय बोलाए। सासू अम्मा से पूछ ला चाहे। अरे ना हमार बच्चा लोग, हम तो चाहिए मांगेन है। एक बार हमरे ध्यान आए कि लाओ जगाई देई, 9:30 बजे जात है, तो तननो चाहिए वही पी ले। फिर याद आइगा कि होली में थकी हैं, नंदोई के साथे खेली, नंदी के साथे खेली, गझिया उझिया में लाग रही घंटा पहर, थक गए हैं ये हमार दूनों पतोह, बड़े घर के बिटिया हुए। तो फिर हम नाई बोलायन दोबारा, एक्के आवाज ही देहन है। अब जनती नहीं यहाँ कि हमरे देही में तो इतना जोर जांगर है ना, जौन चिल्लाई, यही मोटका भैंसिया चिल्लात रही, जौन कौनो बात कहा तो वही के तर तो देती ना है, हर बाती के जवाब रखा थी। हमारी ये दुई पतोह है, बड़े घर के हैं, कहा बोरा के बोरा सामान आए बा, घर में धरे के जगह ना आए। अब इनके कुछु ना आइस, कोई मुँह ना देखावत गए हैं, नहीं तो जा जा सोइला, जब आँख खुले तब उठियो, हमसे बताए दू, हम ऐसे बनवाए दे भैंसिया से चाह पानी, खाब बनता है और ताजा खाए खोए गरम बिल्कुल, तब बताओ वह बनवाए दे। जा हमार बच्चा लोग है सोए जाए। हाँ नहीं तो हम कुछ बोले ना है, जौन हमार नाव लगावत जात यह, हम बताए देत है। वह हमार सास ही, वह एक पदे कहाँ तो ठीक है, तू दोनों जनी हमसे छोटी है, तोका यह तरह से बात ना करे के चाहिए। और नैहर के अमीरी गरीबी से कुछ ना होत, इंसान के ससुरारी मजबूत होए के चाही बिटिया के। बिटिया के ससुरारी अगर मजबूत है तो नैहर के गरीबी नाई गिनी जात है, समझियो? खेले लागू ज्ञान, हैं? अब हमें ज्ञान सुनबू? हम जाना चाही थी, हम सब तो नैहरे से मजबूत है और ससुरे से मजबूत है। हे ललका जिज्जी, चला हियाँ से, नहीं मूड़ पिराए लागे इस ज्ञानी औरत के बात सुन के। हमका ये औरत बिल्कुल नाई पसंद है। चल दे, हम तो मुँह ना देखा चाही थी, तो कचर कचर सुन के तब आए नहीं। जा जा हमार बच्चा लोग है सोआ, तू अमीरे के घर के हो, तोहरे हियाँ दियर के उठा जात रहा, हमें सब पता है, हम तुहें डिस्टर्ब ना करब। कहाँ जा जा, और के आराम करी? केहू ये घर मा आराम न करी। काम सब करिहें, बराबर करिहें। और केस अमीर और केस गरीब के बिटिया, यह घर मा सब अगर अमीर हाँ तो अमीर हाँ, गरीब हाँ तो गरीब हाँ। हियाँ नैहरे के पास से काम ना होए अम्मा, समझियो कि नाय? केहू के नैहरे से हमरे घर के खर्चा नाय चलत है। अरे भैया, हमार कहे के मतलब ना कि इन्हन बड़े घर के यही तो सुकुवार यहाँ ये होली पर थक गई काम कई कई के, तब वो काम करे के तो आदत यहाँ ना है, तो जाए आज के दिने आराम कइ ले, और बड़का करतीन यहाँ टहली। बड़का नाहीं थकी। आज चार दिन से देखत ही सारा चिप्स पापड़ वह बनाई और गोझिया वह बनाई, कचरी वह बनाई, होली क पूरा खाब वह बनाई, सबका परसे, खवावे, माजे धोवे, कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा कुल वह करे। और थकी ये दुइ जनी जात ही तनी के हाथ देखाए के। अब ये सुकुवार यहाँ बड़का थक बनी यहाँ, लकड़ी के, काठे के, हैं? हमें जवाब दे। हम बहुत जानी थी अम्मा, हमें ना बतावा, तू अमीर गरीब केतना करत हू, ओका हमें अच्छे से पता है। उन्हन काहे काम करे? उनके नैहरे से लादि लादि के दुइ दुइ बोरा सामान आइगा, एनहू के कुछ हुआ है? एक ठो झिरखिरी ना देखान केहू के, कुकुर बिलार झाँकि गा हुए। का गोझिया, का मट्ठी, का नमक पारा दे जाए वाली बात हुए। कौनो होली आई, न खिचड़ी पर खिचड़ी आई। हाँ, और जब उनके घर से अतरा आवत है, तो वह सब काहे काम करिहें? जेकरे घर से ना आवत, उ करे। अब ऐसे वह सब अमीरे खिया कहीं दे जा, दे दे, उनके बाप बियाह के बा, इनके बाप का पकड़ाए रहा। अच्छा, तो जेकरे नैहरे सामान आए, वो काम न करे, जेकरे नैहरे सामान ना आए, वो काम करे। ई राजनीति चलती है। अरे, उनके नैहरे ना फुर्सत रही होए, या उनके नैहरे ना आटा जुरा होए, ना पहुँचाए, एमा कौन सी बात होई है? जेकरे नैहरे से आए बा, उ खाए, जेकरे ना आया है, ना खाए। लेकिन घरे मा तो बराबर काम करे के परे अम्मा, ऐसे तो हम घर ना चले दीब। आखिरकार जब हम घरे मा बराबर मेहनत करी थी, तीनों भाई बराबर खर्चा लगाई थी, तो हमार मेहरारू काहे के दुख करे? नैहरे के आरक्षण की वजह से घर मा सुख नाहीं मिले वाला है। हम तो न होए देब। जब ये दू जनी टहल न करिहें, तो हमरो मेहरारू टहल न करे। हमरो मेहरारू कोनो ईंटा पत्थर के नाय बनी है। इनका दू जनी का अच्छे से समझाए दा। चल रे, तहूँ आराम कर। जब ये सब उठिहें, तब उठे, चाहे केहू खाए और चाहे ना खाए, केहू चाह पानी पावे और चाहे ना पावे। ए नदी गाड़ू भवानी कटाऊ, भगवती गड़ाऊ नहीं के। अब तू मेहरी के पक्ष में बोलबे? महतारी के सामने तू मेहरारू पक्ष लेता है, मूड़े चढ़ावत है। हमरे घर में जैसे चलता है, वैसे चले दा। तू ये घर के मालिक ना हो। अरे अम्मा, तू का जाना, सिखाए होइहैं मटका भैंसिया, वह आए, वह सिखाए बाटी ना इनका, तब बया उनके पक्ष में बोली रहा है। अरे कान भरा गा है अम्मा, कान, तब बड़े जने आज उनके पक्ष में बोलत हैं। ए जी, यह बात यहीं कंफर्म कइ द्या। अम्मा के सामने कसम खाए के बताए दा, हम तुमसे कौनो घर के चुगली करी थी, कुछ कही थी? हम कुछ ना कही। बताए दा ना, यहू के ताए बोली ताना हम पउबे, यहू के ताए। बाप गरीब आए, ओकरे गरीबी के ताना हमें आज 10 साल होइगा सुनत सुनत। हमरे नैहर से कौनो चीज ना आवत, कम आवत है, वो कहते सुनबे करी थी। यही की वजह से हमसे पूरे घर के टहल कराई जात है। नौकरानी बनाए के हमें राखे हैं, वह दू जनी रानी के तरह रहा थी। यह बताए जा, हम तोसे कब्बो कुछ कहे नहीं, तू अपने आप आज सुन के आया बोला हाँ। पूरी बात कंफर्म किया जाए ना, हमार जियब हराम कइ देइहैं सब जनी। जियब तो तब हराम करिहें ये सब, जब तू इनके सबके लगे रहबू। हम तो आज तक ओसे कुछ पूछबे नाय भएन कि घर मा का हुअत है, का नाय हुअत है, लेकिन आँख मूंद के अम्मा हमहू ये घरा मा नाय रही। हमहू देखी थी ऊंच नीच, नीक बेकार, सब समझ मा आवत, लेकिन हम ई सोचत रहेन कि घर के मालिक पुरनिया ही, जवन करत यहाँ अच्छा करत होइहें। हमें ई तो पता रहा कि हमरे मेहरारू का दबाव बनावा जात है नैहरे के कि तै गरीबे के बिटिया है टहल कर, लेकिन हमें इतना नाय पता रहा कि हमार मेहरारू अपने देवरानी को नौकरानी बन के रहत है हमरे अम्मा के वजह से। अब हम तुका ये घर मा ना रहाए देब। रही बात अम्मा सुना, जवन सड़क मा घर बनवावा है, उ हमार अकेल के खरीदी जमीन ही, उ हमार अकेल के बनावा घर है। आज से हम दुइनो परानी अपने लड़िकन का लइके हुआँ शिफ्ट होत ही। हम तोहरे दुइ जने के साथे रहबे न करब। अब हम देखा चाही थी कि अम्मा हो, तुका टाइम से अमीरे घरे के मेहररुए केतना खवावत ही बनाए बनाए, तू केतना उनका आराम करावत हू। अरे, यह पगली, यह दलिद्दरवा के बिटीवा टाइम से सब कुछ कई के दई देत है, कीन करावा पावत हू तो तू उनके दुइ जनी के दुलार किहे हा, समझियो? और जब अपना से कइ के देखो, तब देखब केतना अपने पतोहन के तू दुलार करत हू। समझ में आए कि नाहीं? हम आज ई फैसला सुनाए देत ही, चाह देहे के बाद चूल्हा बुझाए के चली आवा। जेकर मर्जी कहे उ बनाए खाए, ना मर्जी कहे ना बनाए खाए। आपन जौन लूगा लत्ता है बांधा और चला हमरे साथे। हम 10 साल अपने महतारी के फैसला देखेन, सोचेन अब गाड़ी पटरी पाए जाए, अब गाड़ी पटरी पाए जाए। लेकिन कभो कभो बेटवे पतोह नाई गलत होत हैं, घर के मालिक पुरखा भी गलत होत हैं। एके एहसास हमका आज होइगा। हम आवत रहेन घर मा चाह पिए और अम्मा के हम सारी बात सुनि लिहेन और मोबाइल में टेपव कइ लिहे ही। ना विश्वास होए तो सुनि लें, हमार मेहरारू एक देवी की तरह है। सब बात सुन के सहि के रहत है, कब्भो हमसे कुछ कहे नाय गए। लेकिन तबो कहत यहाँ सब जनी कि वह इनका सिखाए यहाँ, सिखाए यहाँ तो सिखाए यहाँ। अब हम आपन परिवार लइके अलग होत ही। अम्मा हो, जब खूब अघाई जायु तो चली आऊ हमरे लगे, तोहरे ता दरवाजा बंद नाई ना। लेकिन आज के बाद हमें तोहरे सबके साथे ना रहे का है। बात सुन ल्या। चल रे मोटकी हियाँ से। ए जी, का बात कहत हा? हम अपन घर छोड़ के कहूँ न जाबे। ये सब तो देर की उठत ही, अम्मा का 6:30 बजे चाह पिए का आदत है। अम्मा के मन के खा पानी हमहिन बनाई थी। बुढ़ापे में महतारी बाप नाई छोड़ा जात है। जाए दा, कुछ दिन के बात यह है। जैसे हम इतना दिन सुन सहि लेहन, आदत होइ गए हम्मे, अब हमें नाई बुरा लागत। तू काहे इतना परेशान होता है? जे जौन कहत हमका कहत है ना, कहे दा। जब हमार माई बाप गरीब हैं तबे तो कहत हैं, आज वहू अमीर होते तो केहू कुछू ना कहते। तू चला, अपन काम करा जा, हमें कौनो दिक्कत ना है, हम कहूँ ना जाबे, हम अम्मा के साथे रहबे यहीं। हाँ, नहीं तो। तोहका जेतना कहि देहेन अतना करा। हम अब एक शब्द बर्दाश्त ना कर सकित, एक सेकंड तुहका हियाँ ना छोड़ के जा सकित। हम चलत ही और तू तुरंत आवा, चाह फेंक द्या, चूल्हा में पानी डार द्या। अब हमें बर्दाश्त नाहीं ना, ठीक है ना? एक सेकंड और हम बर्दाश्त ना करब। ठीक है जी, तू चला, हम आई थी। अरे ललका जिज्जी, सुनत यहाँ का होए अपने सबका? बूढ़ा चलनी पानी भरइहैं, हमहू तुहू कैसे कइ के दे पावा जाए? जब आज तक हम सब तुहू ना कइ के दे पाएन। बड़की जिज्जी रही तब संभारे रहत रही कुल घर दुआर, हमहू तुहू कैसे कीन जाए? हाँ बहिनी, ई तो पूरा पाँसे पलटता नजर आवत है, लेकिन चला, देखा हो सकत है बूढ़ा रोकि लइहैं। अब हमार तोहार बोलब उचित नाई ना, हियाँ से सरक लीन जाए। जाओ मेहर बसऊ, जाओ मेहरी के गुलाम, लइके आपन मेहर जाओ। हमार बड़े घर के पतोह हैं ही, कैसे पलवार का लइके चला जात है, उनका अच्छे से पता है, अच्छे से वह रह लेती। हमरे एको बात के जवाब हमार पतोह नाय देती। ये यहाँ कौनो बात कहबू, जुरते कहिए, ओकर तुरंत सफाई दे लगिहें। लड़ती बोलती ना, लेकिन जवाबवा तुरंते दिए थी। तो एक बात तुम्हें बताए देते ही, हम अपने पतोहन साथे बहुत खुश रहब। तोहरे देहरी पे ना आउबे, यहीं मर जाब, और तू ना आया हमरे लहासी का हाथ लगावे। मरी कटऊ नहीं के, मेहर बसऊ, मेहर गुलामऊ नहीं के, लइके जा अपने जोर गुलाम कहूँ के। हाँ, हाँ, हम जात ही। तू तो बड़ी न्यायी है ना, अब तोहार न्याय ना समझ में आए तो तुहूँ का कहबू कि कितनी बड़ी बात बोल के गए हैं। तोहरे समझ में अबहीं ना आए, जब तुहू धक्का खाबू तब पता चले। अमीर गरीब सब तोहरे नजर में आ जाई। जितना लालच तोहरे धन का बसा है ना, तोहार कुल लालच न निकल गया तो तू का कहबू कि हमहू कौनो बात कहि के गवा रहन तुहका, समझियो? चल रे मोटकी, चल हियाँ से। हम अब एक सेकंड इन्हन के साथे ना रहबे। और रही बात माई के, माई हो, तुसे एक बात जात जात कहे जात ही, जब अघाय जाऊ ना तो चुपचाप चली आयो। कहे से वह दुई जनी इतनी दुलारी यहाँ ना कि तोहार कितना स्वागत करिहें, हम जानी थी। रोज दुनिया देखत ही। चल हियाँ से मोटकी। जाए लइके आपन मेहरारू लड़िका, हमहू कचाए गए ही इनके मेहरारू से, इनके लड़िका से और नकटी से अपने। पूरे गाँव में घूम घूम के परपंच होत है कि इनके बड़की पतोहिया घर से कुछ अउबे ना भा, अउबे ना भा। अरे का कइ लेई? का माँगे जाबे उन्हन दलिद्रन के घरे? दुई बेटवा के ससुरारी हमरे मजबूत है, खूब सामान आवत है, वही में से छुपाए ही इनका कौनो में, जाए लइके पता चल जाए, जब 10-10 पैसा के महंग होइहैं। हम मर जाब, इनके देहड़ी पे ना जाब। ई यह वीडियो का हमरे भाग एक रहा, भाग दुई कल है। आपका कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए।